नाही यार, बहुत नीक किहन है उन्हें, बहुत बढ़िया बझायन है। मने दहेज प्रथा वगैरह लगवाई दी है का? हाँ, आज वकील साहब से बात भई रही और दहेज प्रथा में हम लगवायन है और मांग किया ना कि 10 लाख रुपया हमें चाहिए। अरे खाली रुपया के किहू है कि औरो कुछ किहू है? नाही यार, मारपीट कुल के केस लगवायन है। हमें खाना नाहीं देत रहिन, हमें गारी देत रहिन, मारत रहिन, हमें जलावे जात रहिन, हमार फंसरी लटकावे के प्लान रहा सबके कि रात में सोवे तो मारी के फांसी लटकाई दियो इनके। अरे कुल बहुत बहुत केस ठोके, बुढ़िया के ऊपर ठोके आई यार, और अपने जेठनियों के ऊपर ठोके आई। एक ठो जन पतरकी नंदिया ना, ये बहुत चिबिर चिबिर करत रही, आए रही, नहीं देखे रहा। वनहु के ऊपर एक केस ठोके है कि ये हमारी, खाना हमें ये नहीं देती रही। तो का करे, घरा भरे कहिया फंसाए दिहू? वो अपने दुल्हवा के फंसावे के रहा, वो आजाद जेल में रहत, तू आजाद रहती हो। नाई जानियो, जब घरा भर फंसा रही है तो ज्यादा